देखा, कैसन बैठी ही मोटकना आराम से, हमरे सुख चैन मा आग लगाए के बैठी रहा हथियो। सब चिंता फिकिरिया बिसारी लई दा हो राजा, चार चार चाक वाली सारी लई दा। हो राजा, चार चार चाक वाली सारी लई दा। झिनकुआ क अम्मा, आज हम तुहसे बहुत खुश हई, बहुतै खुश हई। चार चाक वाली सारी नाई, जौन तू मुँह से निकाल देबो ना, तवन हम हाजिर कइ दियब। अ देखा हमरे हथवा में का है, तहार फेवरेट, तहार मनपसंद। देखो, कुल्हड़ खीर हम बनवाए लान है, खाए के देखो कितना मजेदार है। अरे रे मोरी मैया, आज हमरा झिनकुआ के पप्पा हमरे ऊपर इतना मेहरबान कैसे है? अरे आज का हुआ? ना हमार जन्मदिन हुआ है, ना हमरे शादी के का बोलत है, सालगिरह हुआ है। ई कौने खुशी में हमें मीठा खवावत हो? तू समाज सुधारक जवन हो, तू बहुत अच्छा अच्छा काम करत हो, दखनहिया का उजड़ा घर बसाए दिहो, अपने दिमाग से, अकिल बुद्धि से। पाँच बिटिये ओकर बेगाना भय रही बेचारी, भूखे पियासे तड़फती रही, हैं? दखिनहिया हमें सब कुछ बताई, सब कुछ बताई। कहिस बड़े जने हम बहुत दुख काटेन, हमार बिटिया बहुत दिक्कत काटिन, लेकिन जिज्जी के नाता जान लियो, हमार घर बसी गए, वही से हम खुश होइ गएन। आ तहरे खत्ती देखो, आगे आगे देखा हम काव काव लाई थे तुहें खत्ती। दही जुरुक नाती, दखिनहिया घर बसाए देहेन गच्च होइ गए। हमार बसा बसावा घर उजाड़ दिहिस, हमरे सुख चैन मा आग लगाए दिहिस, लेकिन कहुना नाई। चला, हमरो नाव है बिजली, बिजली नाव है। ऐसन कहर ढाइब ना कि छीछा लेदर होइ जाबो कुल्हिन घरे। अरे दखिनहवा तहूँ गजब ना है, नाई तो। ए हमारे जीजी, हम तो कुछ भी ना कर पाइत। खाली तड़प तड़प के रही, हमार बिटिया तड़प तड़प के, के जाने कौने कोने जावा जात, तारे जाती। हमरन का नवा जिंदगी मिला है, कुल बड़े जने से बतायन है। हाँ। हाँ रे वाह, आज बड़े जने इतना जीजी के महात है, इतना महात हम कहियो ना देखेन। बहुत प्यार उमड़त बाटे ना, देखाई लिया, देखाई लिया तो एक दूसरे के लिए प्यार। ऐसन चाल हम चलब ना कि दोनों जन के आँखी किरकिरी होइ जाबो, किरकिरी। अरे झिनकुआ पप्पा, ई का करता? अरे हम तुहे आज बहुत मोहाइत है, बहुत मोहाइत है। मोहात है कि हमार बरवा छुअता, अछुअत का हो? छेड़ो न मेरी जुल्फें, सब लोग क्या कहेंगे, सब लोग क्या कहेंगे। हाँ, नहीं तो ई सबके सामने हम छुए बाटे। हमको दीवाना तुमको काली घटा कहेंगे, काली घटा कहेंगे। छेड़ो न मेरी जुल्फें। अरे रे मोरी मैया, ए ललका जीजी, चला ऐसे हमहू तू चला जाए। अब आए, अब आए, असला टाइम हम अपन रंग देखाई। हमरा शरम लागत है, तो छोड़ा, हम छोड़ा, हम जाइत हई। ए हमारे जीजी, हमें माफ कर दे जीजी, हमें माफ कर दिया। हम जानित है जीजी, हम जानित है, अच्छे से जान गए कि तू बहुत अच्छी बाटे, सब दुखियन का दुख दूर करत है, तो जीजी हमारा दुख दूर कर दिया, हमार घर ना उजाड़े हमारे जीजी। अरे ये बहिनी, हम कहाँ के घर उजाड़ी ताई? छोड़ो, छोड़ो, हमार गोड़वा छोड़ो, हमरे गोड़े ना गिरो, उठ के खड़ी हुआ, खड़ी हुआ। नहीं जीजी, हम उठ नहीं सकता ना, तारे ही गोड़े बहरान रहब जब तक तू काबू नहीं किया, माफ किया। जीजी, ऐसन कुछ करो ना कि यही घर में हमहू परी रही। दखिनहा हमार जान लिया, बड़ी दीदी, बड़ी बहिन हुए, छोट बहिन बन के हम रहब, उनके सेवा करबे, संग रहा करबे, उनके बच्चन का देखब, संभारब, जौन जौन कहबू तौन तौन सारा काम हम करब। आ जबान न हुआ सब, सबका जूठन कूठन पाइब ना, उहे खाए के अपन जिंदगी गुजारब, लेकिन कबो शिकायत न करब, कबो शिकायत के मौका न देब तुका जीजी। हमें माफ कर दिया, हमरो घरा बसाए दिया, हम उनसे बहुत प्रेम करित हई, उनके बिना नहीं रह सकता ना हम, या हमारे जीजी। हे दखिनहिया, दखिनहिया। हाँ जीजी। अरे, ई बहुत चालबाज ही, बहुत चालबाज। कहूँ एकरी चाल त नाई हुए, हाँ? नहीं बाद में जाए घर में घुसी जाए, और फिर तहरन का सतावे, बिटियन का सतावे। ए हमारे जीजी, का पता केहू के जीव में का है, कैसे केहू जान सकत है? बोला जीजी, बोला, हमें माफ किहू कि नाही? चला ठीक है, माफ किहन तुहे। चला तुहका लेके घर का चलित है। हाँ, बूढ़ा से बताई दी, अपने देवर बबुओ से बताई दी कि हाँ, ये बहुत अच्छी लड़की है, गलती हो गई, एक बार माफी मांग ली, अब रही हैं, सब हिल मिल कर रही हैं, दोनों बहिन बहिन की तरह रही हैं। चला उठो। होई गए, होई गए, सीढ़ी का पहला कदम हमार कामयाब होई गए। बहुत बढ़िया हमारे जीजी, जिज्जी, तू बड़ी अच्छी, बड़ी अच्छी। चला जिज्जी, हमार घर बसाओ। हे जिज्जी, सही तू बहुत भोली हो, एकरे बारे में तू अभी जनती हो नाहीं, ई बहुत चालबाज ही। हाँ, बाद में ई परेशान करी जरूर लड़कन का और दखिनहाव का। नाही जिज्जी, नाही, कहा तो हम लिख के दे दी, लिख के दे दी कि हम सबके साथ ही हिल मिल के रहबे। हमरे अंदर कौनो चालाकी ना है, कौनो बेईमानी ना है, एकदम साफ दिल है हमार जिज्जी हो। जा बहिनी, तू ललका परेशान किहे हो बेचारी कहिया, नहीं तो। केतना अच्छी ही हमार मेहरारू, केतना अच्छी ही, केहू का दुख नाई देख सकत। हाँ, ये नहु बेचारो का घर बसी जाई। चला ठीक है। अच्छा चला सब जनी, चला, चला बुढ़िया के लगे चली। बहुत बढ़िया, जैसे जैसे सोचत रहन वैसे वैसे हुअत बाटे। अब हमरे सीढ़ी का दूसरा पायदान सफल भवा। ए अम्मा, हमार कहा माने लिया, तहरे दो दो पतोह रही है ना, आ तू राज करबू राज, एक जनी घर मा काम करिहे, एक जनी बाहरे काम करिहे, तुहे एक टहल न करे के पड़ी। हाँ अम्मा, माफ कर दे, हमरे अंदर कौनो खोट नाई है, घर के भलाई सोच के आन ना कि तहरे पाँच नातिन ही, एको नाती नाई है, त आइब हम घर मा रहब, तहरे घर का वंश आगे बढ़ाइब, हमरे ही आल औलाद हो जाई, बेटवा हो जाई, त इहे कुल सोच के हम आए ना, इन्हीं हम लाइन ना, हम खुदे त अइबो नाई के ना अम्मा हो। हाँ, त हमरे ही से का आल औलाद हो जात ना, नाती हो जात रे, त निर्वंश के डंका जान बाजत है। उ त सब कहब छोड़ दियत कि निर्वंश के डंका बाजत है। पहली बात त ई सुन लियो कान खोल के कि निर्वंशी, निर्वंशी कहब तू पहिले छोड़ दियो, नहीं त ना राख लगा के वह जबनिया तहार लियाब हींच। बहुत तू हम्मे भड़कायु, बहुत हमार कान भरियु। तहरन जाती हमार मेहरारू, हमार लड़के इतना दिक्कत सहीन। नाई लड़का है त का हुआ? हम अपने बिटियन का पढ़ाई लिखा के काबिल बनाएब ना कि नौकरी चाकरी करिहें कुल्हिन, बड़ा बड़ा अधिकारी अफसर बनाई देब अपने बिटियन का यहाँ, समझो कि नहीं? हे जी, माफ कर दिया, आज के बाद हम निर्वंशी, निर्वंशी कब्बो ना कहब, कब्बो ना कहब। आज के बाद तू का कहबू? यह घर मा रह के पाइबू तब तो ना। हमरे घर मा, हमरे दिल मा तोहरे लिए कोनो जगह नाई है। निकल जाओ, निकल जाओ तू। हे जीजी, जीजी। काहे कहो बाबू, काहे तना गर्मी देखावत हो? आखिर हम आन का करे का है? ये तू का समझावे आन है कि अपन गलती मानती, अब ही घर मा रही, समझो? हम्मा कुछ नाई कहे के बा, ना हम्मा कुछ समझे के बाटे। जो दखिनहा का मन हुए कि हाँ या रहा तो रहा, ना हमें ना इनसे मतलब है। ए जी, जहाँ तहार खुशी है, वही मा हमार खुशी है। तू चाहे जौन कुछ भी करा, तोरे जबान से निकला हुआ ना शब्द, भगवान का शब्द हम मानित हई। बतिया तो सही ना है, दखिनहिया बेचारी बहुत परेशान भई, बिटिया बहुत परेशान भई। हे दीदी, हे दीदी, हमें माफ कर दे दीदी, हमें अपने पास से अलग ना करा, हमें अपने पास रखा दीदी, हम तहार सेवा करब, तहार गुलाम बन के रहा दीदी। अरे बहिनी, उठो, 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 तू हमार छोट बहिन हो, रहबो हमरे घर ही रहबो, हमरे साथ रहबो, चलो कोनो नाई, हम तो हिल मिल के रहा जाई। गजब, हमरे सीढ़ी के ना तीसरी पायदान कामयाब होइ गए। अब मजा आई कुल्हिन घरा का। धीरे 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 हम देवक की तरह ऐसन चाटब तीनों जन के, चारों जन के दिमाग ना, जैसे देवक चाटत ही लकड़ी का। धन्य हो दीदी, तू धन्य हो, बड़ी महान हो। हम्मे अपने कदमों में जौन स्थान दे दियो, ये तो हमसे नाराज रहते हैं दीदी हो। तिनची भर नहु से कह दियो कि हमसे मान जाए, इनका नाराजगी हमसे नाई बर्दाश्त है। तिनची भर खुश रहा करा हमसे। हमहू बहुत प्रेम करित है इनसे, जितना आप करत हो। चलो ठीक है, कौनो नाई, हम कह दिया, नाई नाराज रही है तुमसे। हाँ। चलो, अब चल के घर मा कारबार देखो, खाना पानी करा, और सबका खियाओ पियाओ। घर मा का काम तू देखियो, बहरे के हम देखब। अम्मा के सेवा संगी रहा तू कइ लियो, हमहू कइ लेबै। इनहू के देखभाल, कपड़ा लत्ता है, खवाई पियाई है, इहे कुल करे के है। इनहू के, चिंकी के पापा का इहे कुल करे के रहत है, हम तू मिलके कइ ले जाई। हे जी, एका बेचारी का माफ कइ दिया, घर से निकालत है, बेचारी कहाँ जाई? हमार छोट बहिन हुए जान लिया, उहे समझ के माफ कइ दिया। बहुत अच्छी हमार दखिनहिया, एक दूसरे के बारे में कितना सोचत ही। हम कुछ भी नाई कह सकित, सारा भार तहरे ऊपर सौंप देहन। जैसन तू कह पाओ, जैसन चलाए पाओ, जैसन चलाओ। तुम्हें ठीक लागत है रखो, नाई ठीक लागत तू घर से निकाल दियो। ए बहिनी, जा, जा तू सबके लिए ना कुछ बढ़िया खाए पिए वाला ले आओ। हाँ, मुँह मीठा कराओ, जिज्जी का, ललका का, बड़ी अभी ना कहबा, जौन तुहे सरल पड़े उहे ले आओ, सबका खियाई पियाई दिया। ठीक बाटे दीदी। अरे बहिनी, एतना खुशी का बात है कि का बताई। बूढ़ा टेंशन के मारे मरी जात रही, हमरा सब मारे टेंशन के रहन कि कवन मेर होई, दखनहिया के पाँच बिटिया कवन मेर रहिहैं, का करिहैं। बाकी बहिनी, भगवान के दुआ से सब कुछ नॉर्मल, सब कुछ सही होइ गए, केहू का कौनो दिक्कत नाहीं ना। हाँ, हाँ, मटकना, बहुत बढ़िया सोचू, कौनो केहू का दिक्कत नाहीं। दिक्कत आई बिजलिया पैदा करी, ई बिजलिया पूरे घरा भरे के लिए। आ तहरे सब टोला मोहल्ला वाली हो ना, पटीदार हो, देवरान जेठान, तहरे लोग के लिए ई बिजलिया दिक्कत पैदा करी। अब हमरे चाल के सीढ़ी के चौथा पायदान भी कामयाब होइ गए। चली बहिनी, लाई सबके मुँह मीठा कराई। उधर मुँह मीठा हुए और उधर ले तिल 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 तिल, ले पिल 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 पिल, लोटा ले ले भाग आए। लोटा ले ले भाग आए। अच्छा या दखिनहा, या अम्मा, या छोटका बबुआ, अब हम चलित हई ना, चलित हई, राजी खुशी से रहा सबे। अरे हमार जिज्जी, ऐसे कैसे जा सकत हो? कुछ खाए पी लिया, छोटकी का है लावे, कुछ मीठा लाई कि नहीं, नमकीन लावे, जिलेबी लावे, समोसा लावे, कुछ तो खाए पी लियो। हे जिज्जी, पता नाहीं काहे ना, हमरे जीव में एक ठो शंका बना है जिज्जी, शंका। जा तेरी सक्कही मेहरारू, अरे सक्का का कौनो इलाज थोड़ी ना है, एह मेर शक करत हो, अपने मर्दा पर कैसे तू विश्वास करत हो, वनहु पर तू शक करत हो अब। सक्का, सक्का नहीं, बात पक्का। हम इतना चालाक हई ना, इतना चालाक हई कि हम चार घर, चार घर बर्बाद कइके आएन, ई पचवाँ घर हुए। ज्यादा नहीं, बस 4 दिन लागी, 4 दिन। देखा कैसन छीछालेदर हम करित है पूरे घर का, पूरे घर के परिवारन का। अरे बिजलिया नाम है हमार, बिजलिया।